बाय, बाकी तो जान पड़त है केहू कहिया कौनो चीज से मतलबे नाई बाय। अरे बताओ बहिनी, राखी बंधन बीते 20-25 दिन होई गवा। टोला पड़ोस के जेतना मेहरारू सब जनी गए रहीन, सब राखी बांध बांध के लौट आइन, केउ वही दिन लौट आइन, केउ 10 दिन रुक के लौट के आइन, लेकिन सब आई गइन और हमरे दुई जनी अबही तक नाई दिखाई परिन। अरे बहिनी, जब हमरे बूढ़ा वैसे हैं तो काहे का वही दुई जनी अइबे करिहैं। अब्बे बहिनी, एको दिन का ताई हम चली गए हुए तो अपने नैहरे, तो बुढ़िया हमार संझा, सवेरे, दोपहरे तीनों टेम फोन कई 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 ना एकदम से कचुआ दिए थे हमें, जब तक चली ना आइत। हाँ? जब से ये दोनों जनी गई हैं बहिनी, तब से बूढ़ा हमार झूठो फोन नाई किहे उनके सबके लगे कि झूठो फोन किहिन हुए कि चली आओ, अब बहुत दिन होई गवा तुहें सबका गए। अरे हमार बहिनी, बुढ़िया हमार यह चाहत है कि हमहिन घर में बाझ बाझ के मरी। हाँ? अरे वो देखो बहिनी, अपना तो सब जनी गबे किहिन, अपने लड़कन के यहाँ यहीं छोड़ गईन। अब चली इन्हें सबका बनाई खवाई, कपड़ा लत्ता साफ करी और फिर टिफिन उफिन बनाई के स्कूल पठाई, अब फिर वही मइहाँ ई गोरू बछरू देखी हम। अरे हमार बहिनी, यही मइहाँ हमार बुढ़िया सठियाई गई। ई नाई सोचत ही कि तो एक ठो गाय राख ले, कि तो एक ठो भैंस, खाली दूध माठा खाए का मिलाए। अरे देखत हू बहिनी, देखत हू हमरे घरीवा मइहाँ देश भर के गैया भैंसिया हमरे यहीं बांधी हईन। हैं, ना एको दूध दिया, ना एको माठा। लियाओ, खाओ दोनों जनी यक्के मइहाँ, और झगड़ा ना किहियो। अरे जब अखइया के बियर हयू सब जनी तो कितना छुआटे कि सबका अलगे अलगे खवाई। यही यक्के मइहाँ धर दिया ना, दोनों जनी मिल बांट के खाई लियो, हैं, नहीं तो झगड़ा लड़ाई ना किहो। हाँ? अरे बहिनी, एक तो जब से हमार दोनों देवरनिया चली गई हैं, तब से हमरे घर में झगड़ा नाई होत है, और जब तक बहिनी घर में झगड़ा नाई होत है, तब तक मजा नाई आवत। हाँ? सबसे ज्यादा दिक्कत बहिनी हमें यह होत है, जो झगड़वा नाई होत है, नहीं तो। हे बहिनी हे, आनंद तो हमें तब आवत है ना, जब हमार दोनों देवरनिया अच्छे का कूटी जाती हैं। अरे बहिनी, जौन हमार दोनों देवरनिया हैं, हमरे दोनों परानी में बहुत झगड़ा लड़ावत ही। अरे हमरे उन्हीं चिंकिया के बप्पा मइहाँ। लेकिन बहिनी, हमरे चिंकिया के बप्पा इतना सोझ है कि कभो हमसे झगड़वे नाई करते हैं। अगर हमें 10 गारी दे दी उन्हें ना, तो सही के चला जाते हैं, ये कभो कुछ नाई बोलते। यही से हमार दोनों देवरनिया बहिनी और देख के जरत हिन। वे कुछ सोचत हिन कि कटन जुझ करे, लेकिन हमरे वे करते नाई है, तब जर बुतात हिन सब है। अरे बहिनी, हमार दोनों देवरनिया हमरे बूढ़ा में बहुत झगड़ा लड़ावत हिन, लेकिन हमार बूढ़ा कुछ बोलते नाई हिन हमें, तब होता ही नाई है। अरे हे बड़की जिज्जी। अरे का हुआ चटकीला बहिनी? अरे बड़की जिज्जी, चलती तो तलवा में से केरमुआ के साग खोट लावा जात। अरे बहिनी चटकीला, केरमुआ के साग हमरो कई दिन से मन कहत रहा खाए कहिया, लेकिन काव कही बहिनी, जब घरा के टहलिए से ना छुट्टी पइबे, तब काव जाबे साग खोटे हम। का हो बड़की जिज्जी, अबहीं झिनका चमेली ना आइन का? अरे बहिनी, अबहीं वे दोनों जनी अपने भैया के राखी बांधत हिन, का करे आई हैं? हाँ? बताओ ले हाल जिज्जी, एक महीना हुए वाला है, अबहीं वे सब अपने भैया के रखिया बांधत हिन। एक बात कही बड़की जिज्जी, लेकिन बुरा तो न मनबो? अरे बहिनी चटकीला, का का बुरा मनबे? हमरे बुढ़िया और दोनों देवरनियन से तो नीके बोलबो। जानत हू बड़की जिज्जी, तहार दोनों देवरनिया जान बूझ के नाई अउतिन है, सोचत हिन कि यही राखी के बहाना 2-4 महीना रह लियाई, और वही बड़की जिज्जी हमरे अकेले काम करके खटाएं। अरे बहिनी चटकीला, हम कुल जानित है, अपने बुढ़ियो के आदतिया, अपने दोनों देवरनियो के आदतिया। ई नाई है कि हम नाई जानित है, लेकिन खाली कुछ बोलित नाई बहिनी। बस बहिनी, खाली 2-4 रोज और अगोरबे उन्हें दोनों जन का, ओकरे बाद में हमहू सुधार देब अपने नैहरे के अलंग। फिर वही बूढ़ा अकेले बनइहैं खवइहैं, लड़कन बच्चन का देखिहैं, गोरू बछड़ू कहिया देखिहैं, ओकरे बाद में खेती बाड़ी अकेले देखिहैं, हम नाई बाझिहैं। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, चली जाओ। हम तो कही थे कि का करे, 2-4 दिन इंतजार करबो, यही लगते चली जाओ। हो देखो बहिनी, देखो तो चटकिलिया भतार काटी के केस हमरे सब में झगड़ा लड़ावत ही, और केस कहत ही भतार काटी कि का करे 2-4 दिन इंतजार करबो, यही लगते चली जाओ। भतार काटो नहीं तो यही लगते चली जाई, जौने से तू हमार गोबर कंडा कुल चोराओ। और बहिनी, यही साइड तो हमरे खेते में मुरई तैयार है, वहाँ ये भतार काटो चोरा चोरा लेके जाए। अरे हाँ बहिनी, यही साइड तो जानते हो बाजारी में कितना महंग है मुरई। 2-4 कोहा बोआए हैं, कम से कम 10-12 हजार के तो बिकाइन जाए हमार मुरई। अरे बड़की जिज्जी, ज्यादा सोचो विचारो ना, हमार कहा मानो ना तो यही लागे बिया उठाओ और चली जाओ नैहरे। अरे बहिनी चटकीला, तू तो यही मेर कहती हो कि जैसे हमरे नैहरवा गए से तुहिन का ज्यादा फायदा है। हाँ? अरे बहिनी रे बहिनी, कहूँ मोटकी अंदाजा तो ना लगाए लिहिस केकरे मुरैया पहिया हमार निगाह बाय। अरे बहिनी चटकीला, काहे वही लंगिया मुँह घुमाए लिहू? अरे बताओ ई। अरे जा हमार बड़की जिज्जी, हम तो तोहरे फायदा के बारे में हरदम सोचा करित है, लेकिन तू हमें गलत समझ लियत हियो। अरे बहिनी चटकीला, तू हमार कतना फायदा चाहत हियो, हमें बहुत नीक के जानित है। अरे हमार बड़की जिज्जी, हम पहिले खान अब नाय रह गन, हम तोहरे बारे में बहुत सोचित है। ए चटकीला हे, अब तू ढेर हमसे दांत ना निखारो, बताए दीत है, तू कतना हमरे बारे में सोचत हियो ना, ये हम बहुत नीक के जानित है। एक काम करो चटकीला, तू कल्लन में ऐसे निखरिन जाओ और फिर तू दोबारा हमरे मुहरे देखाई ना पड़े, बताए दीत है। ऐसा पड़ोसिन का हमें जरूरत नहीं है जे हमरे देवरान जेठान में आग लगावे। भले हम देवरान जेठान लड़ित बाजित है, लेकिन इतना हम पगलेट ना है कि तोहरे यस के झगड़ा लड़ाई में हम सब बजबे लड़बे। अरे बड़की जिज्जी, तू तो हमें गलते समझ लिए तू, हम तोहर भला चाहित है और तुम्हें गलत लागत है। अरे बहिनी चटकीला, हम तोहरे हाथ जोड़ित है और कहा तो तोहरे गोड़ो भार आए परी, लेकिन तू रहाई दो हमरे भलाई के बारे में सोचे कहिया। हाँ? एक काम करो बहिनी चटकीला, तू हमरे घरे आए बंद कर दियो, भगवान हमार वैसे भला कर कइ देहे। ए बड़की जिज्जी हे, हमरे शौक नाई बाढ़ी है तोहरे दुआरे पहिया आवे कहिया, जानी कि नाही? हम जात हन केरमुआ के साग खोटे तो सोचन कि लाओ तुहू कहिया बलाए लेई, तब हम तोहरे मुहारे पहिया चली आन है। अरे बहिनी, अतना मेहरबानी ना करा करो हमरे ऊपर, हमें कुछ बतावे ना आवा करो, तू अपने काम से काम रखो। ए बड़की जिज्जी हे, बस होई गवा अब तहार, बहुत बेइज्जती कइ भइउ हमार, अब तोहरे मुहारी हम कहियो झाँके ना आइबे। हाँ, हाँ, जा बहिनी चटकीला, तोहरे से मेहरारू को हमें जरूरत नाई है, जाए के हमरे घर में आग लगावा, झगड़ा लड़ावे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, आज तो हम चली जाइत है, लेकिन जो तू हमरे कहियो गोड़े गिरबो ना, तब हम तोहरे मुहारे अपना आइब अगर जरूरत पड़ गवा तो। हाँ, हाँ, जाओ, हमें तुसे जरूरत कौनो ना लागे, जाओ, तुम्हें जो बलाए ना कब्बो। अरे बहिनी, हम तो सोचन हा कि जाइत है केरमुआ के सगवा खोटे, तो लाओ बड़की जिज्जी कहिया बलाए ली, तो ने बहिनी ये उल्टा बोलत हिन हम्मे। देखा तू बहिनी, देखा तू पड़ोसिन ऐसे हुआ थी, हमार दुनो देवरनिया गहिन नैहरे, तो ये सोचिन कि झगड़ा लड़ाए थी, जौने जैसे कुल आवे तैसे ये सब है आपसे में यहाँ लड़ी जाए। अरे बहिनी, जब हम नाई रहित है, तब ई चटकिलिया भतार काटी आके हमरे दुनो देवरनियन से झगड़ा लड़ावत ही। अरे बहिनी, हमार मझिलकनी चुगलखोट्टिन रही, और ई जौन हमार छोटकनी आए गई, ओहो चुगलखोट्टिन ठहरी, और बूढ़ा जौन रही, तौन तो रहबे कीन। तीन जनी का काम रहिन बहिनी घर में शांति भंग करे खातिर, जौन बहिरो के मनई लपटियाई गए अब। आज ना बल भर सुनायन है, अभी हमरे घर कुछ दिन देखाए ना परी हैं। चली बहिनी, ये काम से छुट्टी पान, अब चली चूल्हिया में मूड़ खोसी, जब तक बनाएब ना तब तक एक कवर खाए के ना पइबे। अरे बहिनी, सबके तो मजा है, बढ़िया घूमत टहरत है, और हमार तो ही चूल्हे चौका में यहाँ जिंदगी झंड है। हाँ? वैसे झिनकी एक बात तो बाय। कौन बात चमेली जिज्जी? बड़की जिज्जी अपन दोनों जन के जेठान हुए, कतनो वे खराब हैं, लेकिन यह जाने रहो कि उनके रहे से अपन सबका फायदा बहुत है। जाओ चमेली जिज्जी, हरदम झगड़ा होत रहत है अपने तीनों जन में, कौन फायदा बाय बताई दियो। अरे बहिनी, काहे नहीं फायदा है, ई बताई दियो कि अगर बड़की जिज्जी ना होती तो उतना दिन हम सब अपने नैहरे रह पाए होइत। अरे हाँ चमेली जिज्जी, ई बतिया तो तू सही कहते हो, हम तो सोचबे ना किहन का। अब यह जाने रहा बहिनी कि बड़की जिज्जी रहीन तो उतना दिन हम सब नैहरे रह आवा गए, नहीं तो काकरे उतना दिन रह पावा जात। हाँ सही कहो चमेली जिज्जी, जुरते जावा जात और जुरते लौट के आवे पड़त वही गोड़े, अगर बड़की जिज्जी ना होतीन तो। ये जाने रहा बहिन कि बड़की जिज्जी अपना तो नाई जाती नैहरवा, लेकिन हमें सबका पठाई दिया थी राखी वाखी बांधे ताई। हम तो यह कही थे चमेली जिज्जी कि हम सब अन्नासे में है बड़की जिज्जी से झगड़ावे करी थे। यही कहो रे झिनकी, अगर हम सब अब मेल जोल से रहा जाए तो बहुत फायदा हुआ अपन सबके, कबो झगड़ा लड़ाई न करा जाए तो। बताओ मोटकऊ काय, हम्मे भगाई दिहिन। रहो मोटकऊ, ई दुश्मनी तुहे हमार बहुत भारी परे। अबहीं तू हम्मे जनतियो नाही। मोटकऊ जवन तुम्हार अतना बेइज्जती किही हो, एकर बदला तो हम जरूर तुहसे लेब, चाहे जब लियब हम। बस वही दिन का हम इंतजार करी थे मोटकऊ कि तहार दोनों देवरनिया कतना जल्दी नैहरे से लौट के आवे। जौने दिन वह दोनों जनी लौट के आई हैं नैहरे से, वही दिन तोहरे घर में ना हम झगड़ा लड़ायन, ना झगड़ा करवायन, ना कटन जुझ मचवायन मोटकऊ, तो हमार नाव चटकीला नाई। हाँ? अरे मोरी मैया रे मैया, भगवान हमार अतना जल्दी सुन लिहिन। अब तो जनते नाई रहन बहिनी कि भगवान हमार अतना जल्दी सुन ले हैं। आई गइन मोटको के दोनों देवरनिया। अरे बहिनी, और नीक भवा कि जौन हमें अगवे भेटाई गइन। जाइत है जौन मियाँ झगड़ा लड़ाइब इनके तीनों जन मा, जौन मैं झगड़ा लड़ाइब तीनों जन मा, कि ये दोनों जनी पहुँचते मोटको के झोटा नोच डारे। अरे का हो झिनका चमेली, लौट आओ नैहरे से घूम के? तू नाई लौट के आई थे का, पूछत है यू? अरे बहिनी, देखी तो हइये है। अरे बहिनी, अबकी 20-25 दिन बाद लौटू राखी बांध के। लागत है अबकी पुरहरे नियग पाए हुआ बो। हाँ, हाँ, पाए हन, काहे, तुहू लिया बो? अरे नाही बहिनी, हमहू अपने नैहरा में यहाँ पाए रहन, हम तोहरे नैहरे का करे लिया बाए। चमेली जिज्जी, हम सब चाहे जब अपने नैहरे से लौट के आवा जात है, तब्बे चटकीला जिज्जी राही में है भेटाए जात ही अपना सबका। ई बताओ चटकीला जिज्जी कि कौन है संजोग है कि जब हम सब अपने नैहरे से लौटित है, तब्बे तू राही में है भेटाए जात हियो? अरे बहिनी, जानबूझ के तुसे सबसे हम भेटाइत है कि जौने से तोहरे घर के राज तोहे सबका बताए पाई। कैसे राज हो चटकीला जिज्जी? अरे बहिनी, तू सबे नाई जनती हो, तोहरे पीठ पीछे तहार जेठनिया जवन जवन चाल चलत ही कि काव बताई। कवन चाल चलत ही हो चटकीला जिज्जी? आए, कवन चाल चलत ही हमार जिज्जी? अरे बहिनी, जब से तू सब अपने नैहरे चली गए हो ना, तब से तहार जेठनिया रोज बढ़िया बढ़िया नीक नीक खाब बनाए के खात है। अरे बहिनी, तोरे बूढ़ा कहिया रोज बाजारी पठाए रहथिन और तोरे बूढ़ा जौन हइन, वे रोज अपने खाता में से पैसा निखार निखार के बढ़िया बढ़िया सामान लावा करत हिन। अरे अंगनू माई, तू कब आयु? अरे चुरकहा दीदी, हम तोरे सथवा आयन है। देखा तू अपने पतोहिया के, के साग लगावत ही हमरे घरा में यहाँ। अरे बहिनी, देखी थे अपने पतोहिया के, ये भतार काटो, अबहीं चूल्ही में यहाँ आग नाई जराइन है और दूसरे घर में आग लगावे पहुँची हइन। कब से हम इन्हें हेरित है, अतना जोर हमरे भूख लाग है। हाँ, सही चटकीला जिज्जी। आउ नहीं तो का बहिनी, झूठ बोलित है। अरे बहिनी, आउ कुल तो छोड़ो, हम तोरे घरा रोज जाइत है ना, देखित है, तहार जौन बुढ़िया है ना, चाउमीन, बर्गर, टिकिया, समोसा, रोज आइटम पर आइटम लइके आवत ही मोटकी के ताई। हाँ? अब बहिनी, तहार जेठनिया, वह मोटकी, तहार दोनों जन का इतना चुगली करती अपने बुढ़िया से कि काव बताई। अरे बहिनी, आज एक बात हुए, तोहरे घर हम गए ना, तहार जेठनिया ना तोरे बूढ़ा से कहत रही कि उन्हें दोनों जन का तो पठाई दियो नैहरे, और कुल टहल हम अकेले करीत है। अच्छा? अरे बहिनी, तहार जेठनिया कहत रही तोरे बूढ़ा से कि अम्मा, जब तू बाजारे चली जाती हो, हम खेते चली जाइत है, तब दोनों जनी टोला मोहल्ला के मेहरारू कहिया बलाए बलाए लेके आवत हिन और बतुआत हिन बैठ के। बताओ ले हाल बहिनी, घर के टहल से फुर्सतिया नाई मिलत ही और टोला पड़ोस के मेहरारू से कब बैठ के बतुआब? और काव कहत रही चटकीला जिज्जी? अच्छा, जब इनका भतार काटा से हमसे गाल नाई डली, तो हमरे दोनों देवरनियन के यहाँ आई गई सिखावे पढ़ावे। अरे और का कहत हैं चटकीला जिज्जी, कुछ और तो कहत रहिन हुए। अरे बहिनी, अतनी बात कहत रहिन ना कि जो बतावे लगबे तो 3 साल पूरा होइ जाए और बात ना खतम होए। हाय रे मोरी मैया रे मैया, एकर मतलब बहिनी कि जब से हम सब अपने नैहरे गए ना, तब से बड़की जिज्जी बूढ़ा कहिया भड़कौते हईन। अरे बहिनी, अतना भड़काए हईन, अतना भड़काए हईन कि हम काव कही। अब जैसे तू सब पहुँचबो ना, तैसे देखियो बूढ़ा के मुँह फूले हुए। अरे कवन है आय बहिनी, कवन हुआ ई भतार काटी हमार झोंटवा पकड़ के खींच लिहिस? चटकिल्ला भतार काटो, जब हमसे चुगली करते हो हमरे देवरनियन के, तो हम तुहका भगा दिहन, तब तू आइ गई हमरे देवरनियन से हमार चुगली करे। झोंटवा तोहार उखाड़ लिया चटकिल्ला, अबे तुहका हम भगाएन अपने घर से, तो तू आइ गई हमरे देवरनियन से चुगली करे। अबे हूँ नहीं सुधरियो तू। अरे हमार बड़की जिज्जी छोड़ दियो, गलती होइ गई बड़की जिज्जी, अब चुगली ना लड़इबे, छोड़ दो बड़की जिज्जी। बहुत नीक भतार काटो, तू यही लायक हइये है। और चुगली लगइबा चटकिल्ला भतार काटो, तू सबके घर में और चुगली लगइबा। अरे हमार बड़की जिज्जी, अब हम केहू घर में कहियो चुगली ना लगइबे। हमार बरवा छोड़ दो बड़की जिज्जी, बहुत पिरात है। पिरात नहीं, झोंटा तोहरा हम उखाड़ लेबे चटकिलियो भतार काटो। तू हमरे घर में आग लगइबो, आय तू हमरे घर में चुगली लड़इबो, झगड़ा करवइबो। देखियो चमेली जिज्जी, देखियो, ये चटकिल्लो आइन अपने तीनों जन में झगड़ा लड़ावे। अरे बड़की जिज्जी, तू टेंशन ना लियो, जब हम तीनों जनी सही रहब, तो इनके चटकिल्लो के चुगली लड़ाई थोड़े ना लड़ब। अरे हमार बहिनी, ऐसा पड़ोसिन हुआ थी, यही में पड़ोसिन से बच के रह जाओ। देखा तू कैसे झगड़ा लड़ावत है चटकिल्लो हमरे सबके बीचे में यहाँ। तू कहा दीदी, आज हमरे मोटका से इन्हें केउ बचाए ना पाए, तोरे पतोहे कहिया, आज ये गई काम से। कहा जौन हो इनके भतार काटो के साथे, हाँ, नहीं तो बहिनी, जो कचुआए के धई दीन जाए, ये चूल्ही भार में चली जाए, हमसे कोनो मतलब नहीं है। Oh, no, no.